कौन मर जात बाटे, कुल हमारी है, आलू कटे आवत बाटे इधर। ई कुल आलू कटे दे, देखा जाम राग होते हैं, अब देखा की निकलत बा, ये अब जामत बा। अब पठाई देइहैं, अपन बिटिया बेटा पठाई देइहैं, कुकुर बिलार जियाइन पठाई देइहैं, कुल पठाई देइहैं, जा, जा, एमे खा के। एक यार चार ठे डुढ़िये बोए है, हमरे जांगर से बा नाहीं ढेर बोए के, चारे डुढ़ी बा पाँच ठे, कुल कचर नहीं है, जामत है ये। का सुनावे बैठी हो? यहाँ पठाई, पठाई कुल कचरवा देत हमें। सुनावत हो का? तो केकर सुनाई है? हमें देखे रहो, बा लड़कियन के देखे रहो, पता नहीं लगता है। जब इतना बड़ा भान भेज देबू, जाई खेला। और कुकुरे बिलारी का, तो कुकुरे बिलारी के हम दूध पिया के बड़ा करे है का? और का, देखे नहीं रहो का? लड़के कहे तो मान जाए, तो कुकुर बिलार का, तो कुकुर बिलारी के हम पिया है तो पैदा करे हैं। अरे जवान तोहार इतनी नान नान को लड़के हाने जो एक दर्जन पैदा किए हो, ओनाना के आया कचरा फेंक मारा लिया। अच्छा, उनने कचरा थे। हाँ, हम कैसे पेड़ और दूसरे के लड़के आए खांचत रहे दिन रात, तो कभी दिन ना बोलबो। तो तू हरकत हुआ है ना, ना जाता हूँ हम परोसे तो हम लागे। तो अब आए हमार के कहीं तोहार हवई है, तो हम हमारे ऊपर चढ़ बैठी। ला तो चढ़ बैठी है, तो सुना ना, हमार नुकसान हम तो कहबे करब। हाँ, तोहार नुकसान है, तू कहा, मगर हमें जिन सुनावा करे। का तोरे घर में जाके सुनावत है? हम अपने घरे, अपने खेते बगीचा में है। बगीचा में हो तो एकदम का करो, लड़किया पठाई देई, कुकुर बिलार पठाई देई। लड़किया कहे तो मान जाए, कुकुर बिलार हम थोड़े पैदा करे होइए। अरे के पैदा करता कुकुर बिलार? कुकुर बिलार पैदा कौन के करता है? अरे जियावत, जब जियावत जावत का होए? जियावत है कुकुर बिलार, डंडा लई मारा खदेरा, कुछ भागे जाए, हाथ दाए चढ़ के भागे। दिना रात में दुआर मुँह कुल बैठे रहत हैं छत पर। इसके लाओ जी, इनका खूब दूध पिया पिया ये जिया है। लड़के भी हम पियाई ना पाते, दूसरे भी लाई जाए। अब ये मत खड़ा है, मत अब कुछ तोड़ ले जाए। अच्छा। जब तो भाई एक को बचत बात है। तो ओकर तू आकर रखावा, हम थोड़े का जिम्मेदारी है। बेचबू खाबू तू, ओकर चलब हम जिम्मेदारी ले तोहरे अनारे का। अरे तो तोहे बाटे तोहे परोसे के कहा जाए। देवा करत, हमहू का रखावा करी जिम्मेदारी, जिम्मेदारी अमरूद बा, होया बा, कुछ तो हाथ से छुआ, का को रखावा करी? हमहू देवा करत तब ना। अरे हम यहाँ आए थे, हम ये आज का बता दी? अरे बेटा, आज के कचरे बा, तू बतावा। ई? हाँ। एन कचरे हैं। ज्यादा गुंडई जिन देखावा ये का लगा दी है? कहाँ? कौने भाषा में गर है तू? कहाँ गए? इनको लोटत रहने नहीं रहा। अरे बाप रे, एकवा तोही तोरे हाँ, काई कुल। ये ही रहन, यही रहन। अब दूसरे के मारे नहीं अंदर काजल लगावे। काजल लगावत है। काजल लगाओ के एथिया, काजल लगा के एथिया में। किच्चा माटी खुदे कुल अब देखा दे। किच्चा हवे, देखाता नाराज रह गई हो तू। नाराज हो तो ऐसे थोड़ी हम बैठ के इनका मारे, इनका नाश कर दिए, उतार लीजिए, इनके घर के सामने अगर बोल। कुकुर बिलार यही बहुत जियावत है। ये नहीं पूछा। अब ना जिया ही माई। हम भेजे तो जितना तोहरे अरे दादी। नहीं पूछा। दादी ने, ए माई कुल जिया भेज देती ना, कहती, "ला, जा कुल लुई खा ले।" तब वो खा लेता है। तो तू रखौता काहे नहीं? हम चला जाए पढ़े। जब अब हमार देखा रखाव कर दे, तब खाना तो दे दे। अब नहीं हम भैया हमार नुकसान होता। देखा कई पे जाम रहा, कुल देखत है, कुल पानी के हमें कुल आलू पानी। एक आध बोरा दे देबू तो हम पूरा रखाऊ। अरे एक बोरा तो एक बोरा निकलबे न करे तू। काहे ना? अरे, काहे मेरी का कुछ कीमत है, काहे ना निकले? देख के पेड़वा पर लेके ले जाए। दुनिया में खा जलबू के एक अकेले। हम अकेले खूब रखाई जाए, खूब बचा रहे। अरे देखा ना, कुल मत कुल ए, पेड़ रखा पाल ले। जावे ना सके देखी। अच्छा, हम नाश करे थे। के कुकुरवन के ए, अब ज्यादा बोलत है, इनका बाप बोली बड़ा, देखा तू, दादी तू बड़ी हो, इन छोट है, बोलत है ज्यादा है। तू हमें का था, हम कचरे है तो जोन कुकुरन दिया है, मिला देत है। तू जिया है, वो हम की ना हमका? जिया, हम ना जिया। के तू धो पिए, पिए के तो छोड़ देत है। तो इन दुलारत है। हम ना जिया है। ओ। अब इन्हें टाइम पूछा। ना कहती, नहीं, नहीं अब बोल। पड़ोसन जा पूछा, ये बोला ही खूब प्यार से बोला ही। पड़ोस का जाने, सत्ता कम वही है ना, उनका क्यों रे? पता नहीं है। रोटी तू पिया के जिया है के? दूध तू पिया के जिया है के? अच्छा, बात बराबरी जिन बोला करा। बस मारा बे मुँह तो सही हो जाए। दादी से बराबरी मत करा करा, ना तू मार खाबू। ओकरे बिलारी के हम दूध पियाओ, लड़किन पिया सके थे। अरे तो आ कौन विश्वास है? अच्छा। मनई के न देबू त का करबू? ए, बड़ी पागल है। ओ का का गाजर बोए रहे। तू खान, खान, खान चला हलवा बना, कुल खान डाली, खा डाली, ना कल कभी ना एको कटोरी। नहीं। ए, जाए बेटवा, चला ये, चला ये। हवर ये खेतवा देख ले आपन। हाँ, जा देख ले। उन्ना नाश कर दी है। अरे भैया। बड़की की एरिया में। चला देखा तब ना। सप्लाई दिया था, तो वहीं चारों ओर इन कहाँ जात रहा था? सप्लाई? हाँ। कचरवावत है तो नहीं ससुरारी में सफाई होत है? और का होत है? जौन बतिये बहुत सफाई बोलत है, जा मत कहा ये। हाँ, जा, जा, मारे देखा, देखा, ये आज हम कुछ खैया, खैया कुल तोड़ उठा जात है। नाश कर देने ना इनको। हेत्ती बतिया है, कान चला खा जा, मार तू खा डाली। अरे मारा बेटवा, जाए द, नाश कर दिए हैं। अब यहाँ आगे चल। चला देखी धरिए ना नाश कर दे बा। चलो देखी। ओ दिने मनावे खातिर भगवान मनाए उनकर कुल नाश हो जाए। चला, चला, खेतवा देख ले। एकला खेत इधर आवे, इधर, इधर बा। अरे, अब फरियाद ना का बताई है। तोरे फरियावे नहीं के बा तब। चल अच्छा, चला। लेकिन खेतवा में अलुइये पड़ा मार दम। इन सब में, इन सब में कल घरे दुआरे बहन जूठ मीठ यूरिया डाल पोटाश इनको खूब डाला। माई, कुल इनका जर जा अलुइये जरा थे ना पड़ोसी। अरे बसवा हे, तू का फेंका बा? अरे छोटका मारे पूरा भवा दे, ये मारे पूरी कचरा कर दे हैं। ये कुल उर्दिया में खा ले, अंजे अरे उर्दी नहीं है। यही का हबे? अब पहुँची तब ना। कुछ खान दे है माई। कहाँ धरिए जात हऊ? अरे, ये पेड़वा जो लगाए रहो, का देखे आए हैं। ए, मारा मो पेड़वा में, लेकिन ये थाला बनाए रहने सब। हम खात रहे दादी पेड़न थाला बनाबू झुरा जाए। यही कुल का रखब निसार किया भाई, हाँ? तोरे दुआरवा निसार कर दे, ताकि इनका दुआरवा भसम हो जाए। देखा है, अरे बाप रे बाप रे। ये अरे हट के ला, जल्दी आओ, ना तो भाई झुरा खा ले। अरे यहाँ तो जौन जौन कचरा फेंका भैया, अरे बाप रे बाप रे। अरे जल्दी आओ, ना झुरा खा ले भाई कक्खे। चलो, जो, जब तू ना अबे बुखार निकला बा बहुत। आ भाई, आवे तो ये देखा। यार हमें देखा था। आम, इसको मांगो। का? ये आम हवे आम, हम बोए रहे। अच्छा, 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 हमरे खेतवा से बोए हैं। का खेत? चला। तोरे खेत में का दम बा? तोरे खेत में ज्यादा हमरे आम में दम बा। ता खेतवा पूरे गोर दे देब, इतना मोट होए का चंगारी बनवा देब। अबे आम काटत है ना, तो तुम्हारे बिटिया बेटवा काटत है। आम जिन काटत है। अरे पता नहीं कौन मूर्ख निकाले रहा। अरे मूर्ख ना, हम जाके अपने घरे। सुनबू ना तब आई मेहरारू तो ना सके दे रे। जा। ए दादी इधर आवे। अरे जा। अच्छा जा। तब इनका कुल नाश हो गया। भले भगवान करे सही बा, कुल नाश हो गया तब आऊ। बतिये मार राधा। इनकरी जमीन में बोई है हम। इनकरी जमीन में बोई जमान जमीन हवे। उनकरे दाड़े बा, हमरे दाड़े बा। तब मैंने जाल बनाए रहे, हम आम बोए रहे, अनार बोए रहे, मूंगफली बोए रहे, तो जान नहीं। ना सुनिए बात, वो मेरा भी बड़ी घमंडी रही, छोड़ा। और कतौ हम देखा कुल आपन आम। मारे पूरे नाश कर देहन एकदम। चली हम आऊ देखी। अरे वो भले, भले सही बा, ऐसे कुल नाश होत रहे तब। एक कियारी देबे नहीं कर, हो मेरा रू बड़ी उधर रही। मार के जी छोड़ा के मार के पिटवाए हो कि बका दे। लठिया, लठिया मार खातिर ना सही हो जाती, उनका बुद्धि भ्रष्ट हो जात। चली हम आऊ घरे, चली।